ये गरीब भिखारी का कुछ दइ दियो, बना रहा तोहार पूत परिवार, बच्चा हमार। कहाँ गए मलकिन? आओ कुछ मिले उले, सीधा किसान मालिक, ला बड़का। हाँ, वाह हो, तो सुबह भैया सुबह चले आवत हो यार, गोहिना बट्टा गलकट्टा पहिरन लाग के। अभी हम काल परसों वहाँ प्रयागराज मेला से अरे बच्चा हमार तू। जवन कुछ रहा तो हम सब वहाँ दान पुण्य का दे दे। अरे कुछ एक से एक बन के चले आवत हैं। कहूँ जाते कुदार गोल के गरीब संझा के 300 रुपया पहुँचू। हमार बच्चा, भगवान बढ़ंती करिहैं। अरे जब नाई बचा तब का दी? अरे पुतऊ, ये गरीबी के थोड़े ख्याल करो बच्चा। लियो, 2 रुपया रखे ना, आरती छोड़े खातिर भगवान के वहाँ पूजा होत रहा, लियो ना छोड़बा और का, लियो तुम लोग ले जाओ। ला बच्चा, और नहीं है घरा कोई? और घरा कहाँ में लड़के के लेके जाबे हम तू हमरे? अरे कुछ आटा चाउर पिसान मिल जात बच्चा। आटा चाउर पिसान रहा, भौरी भांटा लगा खान नहीं हो, इलाहाबाद नहीं है ना, रे तुम बैठ के। जाइत है भैया। अरे राम, और घर देखी। देखबे करिए। राम, राम, राम। घरे मिली, घरे, घरे, वहाँ घरा चले जाओ। भूखा प्यासा हन भैया। घरा चले जाओ, घरा, यहाँ कुछ नहीं है भैया सहारा, ये बुढ़ापा में है। घरा चले जाओ, घरा मिल जाई। ये जवानी में कोई सहारा नहीं है भैया, लाओ कुछ दे दो भैया। घरा चले जाओ, मलकिन ही हुआ मिल जाई। उधर है घरा हो। कौने घरा भैया? वह पुरनका घरा बना है। वहाँ है, हाँ, तोहार वहाँ घर। वाला, हाँ, वहाँ अच्छा वाला। भैया हमार। हाँ, ठीक है, ठीक है। पूरा दिन बीत गया है आज कहूँ। ये मेरा गरीबी, क्या गरीब, क्या गरीबी आ गया है। ये कहाँ चला गया ये? लाओ बच्चा, कुछ आधी रोटी, कुछ मिले चाय पानी का। तो गेहूँ, आटा, चावल कोई है नहीं हमरे। लाओ बच्चा, कुछ आटा, चाउर पिसान कुछ देहाओ। आटा, चाउर पिसान से बच्चा बने रहा तोहार। अंति हुए बच्चा, लाओ कुछ हमें बच्चा रे, तई दलियो ले अउती बनाए ले तई। कुछ दलिया वलिया, तई नमकवा दे दियो बच्चा। ए बच्चा, आधी रोटिया है बसिया वाली, तो तई दे दियो बच्चा। भूख मारे पेट पिरात है बच्चा, ये जवानी में हमरे कोई नहीं। का कही बच्चा, बड़ी दुख भरी कहानी है हमार पुतऊ। लाऊ, ये गहिम चौरा धैली दलियो लावत ही बहिनी हमार। लाऊ कुछ, भगवान बढ़ंती करें। लाओ बच्चा, लाओ दलियो दे दे बच्चा हमार। आह, बस अरहर के दाल खाए खाए आज हम गरहर होइ जा। पूत परिवार बना रहा है बच्चा, सुखी रहो। ये जवानी वाले गरीबी का देख के तू बड़ा मिल गया आज तो। चलो बच्चा, जाइत है अब, खुश रहो सबे। तक कहाँ? लाओ हमारा बच्चा, बड़ा गली मोड़क्का है, यहाँ बाज के गिर जाओ तो गोड़ हाथ टूट जाए, ये जवानी में हन। ओहो, बड़ा ही जवानी है, बहुत गाढ़, बड़ा गली नुक्कड़ है। ला बहिनी, कुछ है? कहाँ गयो भैया हमार बच्चा? पूत परिवार बार है, घर द्वार और चौड़ा चौड़ा हुए, दो तीन सरिया और गिरे, गाड़ी घोड़ा खड़ा है भैया घरे, कोई द्वारे नाई है। कहाँ गयो मलकिन? लाओ, ये मंगतवा का आधी रुपया दे दी। भैया हमार, भैया हमार बहुत बड़ी दुकान खोले, तीन चार गाड़ी मोटर लावे। का बहन, नहीं है कोई घरा जाई, खैर। ये तो देखे रहो, ई टुकड़ी बा का? ये देखे रहो। भैया, नहीं के सहायता कर दो, ये जवानी में हम बहुत परेशान हैं भैया। लाओ, लाओ भैया, पूरा परिवार बाहर। मालिक, लाओ हो भैया, बड़कऊ। अरे रमाई दादा, ये जवानी में करिहैं वो बहुत पिरात ही, कोई सहारा नहीं है भैया। लाओ, लाओ बच्चा, कुछ डालडा फालडा दे दो हमें, पूरी तरकारी बनाए खाए लेबे पुतऊ। लाओ, लाओ हमार बच्चा। भैया, ओ भैया, लाओ भैया। वाह भैया रामा हो। आज मतलब कि पूरा गठरी भर गया है, अब इन्हीं चाचा से मांग लिया बस। ओ भैया हमार बड़कऊ, ओ खटीवा उल्टा रे। अरे, अरे, का होइगा? भैया हमार कुछ का कुछ? चाउर, गोहूँ, आटा, पिसान दे देती है गरीब जवान भिखारी का। का कुछ? का मांगा है? भिखारी घरे मांगे में कि भिखारी आई गयो? हाँ भैया, या पूरे गाँव या इधर भरे हन पूरा। तो अपना जब खर्च हो जाए तब फिर दोबारा आओ, का यार, आए गयो सवेरे सवेरे मूड खराब करे। भैया हमार। भैया हमार सोवन बिल्कुल मेहरारू घर से भगाए एक घंटा भवा हमें लेटन रहा, आई गयो बिच्चे में हन। अब घर नहीं रही है। अब तोहरन सबके ये मांग के पेट भरी थे भैया। कुछ पाए गौवा में हन? गौवा में तोहरे आटा चाउर पिसान मिल गया हमार भैया। बड़कऊ भैया हमार। ले आओ रे, इनका दे दे। लाओ, कुछ पाए हो, लाओ, देखी। ए, हमार भैया, बोरिवा हमार न छोड़ो बाप। अरे, तो देख ले। नहीं, हमार कितना आइटम पाए गए हो। ए, हमार भैया, बोरिवा हमसे न छोड़ो। ले आओ रे, कोनो चीज। लाओ, कटोरवा देखी। कटोरवा भैया, ये दूसरे खेस मांगन है। लाओ, हम मंगाए थे, लाओ। नहीं, हम कटोरवा न देबे, यही में दे दो हमरे। बहुत गरीब मनई हन भैया। तू ही नहीं पहचानी। थोरे, थोरे लाओ दे दी। ए, हमार भैया। लाओ, यही में दे। नहीं, बोरिवा हमार न छो। अभी गोपाल के यहाँ बेचे के पड़ी है चौरा उरा। तब तो कुछ सीधा पिसान लेबे घर का। यही में लाओ, हम मंगाए दे, यही में भर जाए। ना हमार भैया। ई बोरी भी आधी बोरी लो भर दे। भैया, ना छोड़ो हमार बोरी। गेहूं और कहूँ 5 किलो के उड़द के दलिया ले आओ, दे दे। भैया, हमार इतना ख्वाब न दिखाओ, हम गरीब मनई हन भैया। ला, यही बोरिया दो, भरवा दे। पसेरी दे देते हो बच्चा हमार तो। नहीं हो, बोरिया दे, हाँ, भरवाए दे हम। बोरिया तो नहीं देबे भैया। दूसर बोरी में दे दो। और आटा वाटा चाहिए? भगवान बढ़ंती करें बड़कऊ भैया के हमरे। दो तीन ट्रैक्टर और छाए जाए ऊपर से। लाओ कटोरवा दो, लाओ भरवा ले। कटोरवा ना लियो बच्चा हमार। ई कुबरिया कहाँ पर है? ए भैया हमार ना छोड़ो। अरे यार, तो मुँह से बास आवत है गंधा, तो जैसे दारू वारू पियो का? मेहरारू घर से मार के भगा देती भैया। दारू पियो हो? ये लो। ना छोड़ो। और कोनो गर्लफ्रेंड हो ना, ये कि उनके घरे चले अरे जाए। तो चलो हम दिलवाए देबे, मेला चलो। यही से भीख मांगी खाई थे भैया। ले आओ, लाओ। लो। लाओ हमार भैया। लाओ, वो बोरी वाला वहीं पलट दे। राजा हो जाओ। लाओ, बोरी वाला वहीं पलट दे। लाओ, वहीं पलट दे। तो हम दे। राजा हो जाओ हमार भैया है। यहीं पलट दो भैया हमार। बड़ा गर्दा है भाई। चौरा धोआ पोछाए नहीं रहा का। है, है, सारा पोछा है, विचार के। बस बटला भाई छोड़ दे, बन गई। ए भैया, अगर रोटियां सब्जियां बनी होए तो वहाँ देवा देते, बासी वासी है। और रोटी सब्जी नहीं है, चलो हमारे एक घर और है उधर। किधर है भैया? वो उधर ही है। कहाँ? वो पिछवा है, चलो हम तो यहाँ खा रहे हैं। काहे भगाओ तो बड़का से मांग ली देखी। नहीं, बड़का से ना मांगो, और चलो वो खाना खाओ। ए भाई, कुकुर तो नहीं है? कुकुर नहीं है, चलो। जाओ।